अरे बहिनी, हमरे नंद के बिटिया के बियाह है, अबहीं 3-4 दिन बियहवा बचा है। हमार नंद फोन किहा रही कि भौजी तनी 2-4 बज के अग्गी चली आयो, काम धंधा कराई लिहो। त हमरे मालिक कहिन कि चली जाओ, अब हम बारात वाले दिन चले अइबे, जहिया बारात आई। अब बहिनी, हमार मालिक तो बताए दिना गौवा, लेकिन हम गौवा के नउवे भुलाए गएन, कौन गाँव हुए। अब हम कहाँ जाई? अब बीचो रस्ता में खड़ी हन, अब हम का करी, केहसे पूछी? कोई मनइयो नहीं देखात है। के जानी कौने गाँव के नाव बताइन हा कि हम गौवा नउवे भुलाए गएन, हमरे यादे नहीं आवत है। अब हम एक्को बाजी अपने नंद किहाँ गबो नहीं किहन है। अब कैसे जाई, का करी? बहुत अफसोस होइगा हम्मे। कोई हियाँ मनई मानुख तो देखाते नहीं है। हे, वह एक ठो लड़का आवत है, ला वही लड़कवा से पूछी तो लड़कवा बताई कि कौन गाँव हुए। अब जैसे बताई तैसे हम जान जाबे गौवा, तो हम जनते हैं नमवा, लेकिन भुलाए गएन, यादे ही नहीं आवत है। अब जैसे कोई तनी से बताई, बस हमरे याद आई जाई। आ हे भैया, हे भैया, तनी हियाँ आओ तो। का हो चाची, का करे बुलायु है? अरे भैया, ई तू जहाँ से आया हो, ई कौन गाँव है भैया? खड़ा रहा, आइत है। अरे भैया, बताई दियो तब जाओ। अरे हमें बहुत दियर हुअत है, अपने नंद के यहाँ जाइत है ना, हमरे नंद के रे बिटिया के बियाह है, तो अभी 2-4 दिन के बाद में ही है। हमार नंद हमें बुलाए रही, तनी भैया रस्ता भुलाए गएन। अब हम कब्बो गबो नहीं किहन गौवा, हमार मालिक बताइन ना, लेकिन गौवा के नउवे भुलाए गएन। तो तनी बताए दो भैया, तब जाओ, हमें दियर होत है बच्चा। अरे चाची, खड़ा रहा, आइत है। बताओ बहिनी, इतना घंटे से खड़ी हन, 1-1.5 घंटा होई गवा, कोई मिलतो नाई रहा। एक ठो लड़का जब अइबो केन पूछन, तो उ कहत है खड़ा रहा, आइत हन। तो के जानी कहाँ चला गा, लागत है कि पेशाब वसाब करे चला गवा, अभी नाई आवा। अब 1.5-2 घंटा होई गई, कहाँ चला गया, अभी नाई आवा। के जानी दुई नंबर निपटे लागा हुए, तनी और खड़ी रही। जब इतना देर तक खड़ी रहेन, तो कुछ देर और खड़ी रही। हाँ, अब आई लड़कवा तो बताई तो चली जाबे। बहिनी, लड़कवा अबहीं ना आवा, बड़ा दियर होई गवा, कहाँ चला गवा? ई मुत्ती करे गवा तो अभी ना आवा, कि दुई नंबर करे गवा तो अभी ना आवा। यह गौवा के लागत है लड़कवो बड़े बेकार हैं, बड़े मुरहा हैं। बताओ, कहिस खड़ा रहा, आइत हन, अब अबहीं हम कब्बे से नाई खड़ी हन, अबहीं तक नाई पहुँचा। अब का करी, केसे पूछी? हे, एक ठो मनो वह मनई कौनो आवत है, लाव आवत है तब वह से पूछित है। हे बाबू, ई कौन गाँव है? खड़ा रहा, आइत है। अरे बहिनी, यह गौवा के तो बड़े बेकार मनई हैं। बताओ, एक ठो लड़का से पूछन, तो उ लड़कवो भाग के जानी कहाँ, कहिस खड़ा रहा, आइत हन, अभी तक नाई लौटा। वो एक ठो मनई से पूछन, अधियर है, बैसू है, वह से पूछन, उ मनइवो कहत है खड़ा रहा, आइत हन। बताओ बहिनी, कब तक खड़ी रही हो? अरे सुबह से संझा होए वाला है, अभी हम कब तक खड़ी रही यहीं? अरे हमार बुढ़उओ वैसे ही रहे, के जाने कवन मेर के, हाँ, के जाने कहाँ अपने बिटिया के बियाह कइ दीन ही कि गौवा भरे के वैसे के जाने कवन मेर मनई है, बेवकूफ बनावत है। बताओ, जे कोई मिलत है पूछो तो कहे खड़ा रहा, आइत हन, और चला जइहें, घूम के अइबे न करिहें। बताओ बहिनी, अब हम केसे पूछी और कहाँ जाई? बहिनी, चीज बरन पहिरे हन और ऊपर से अपने चीजो बरन रखे हन, बिटिया के बियाह है नंद खिया हमरे। तो बताओ, अब रात होइ जाए तो हमें कहूँ कोई लूटी लिहे, गौवा के मनइवो बड़े बेकार हैं। अब हम कैसे जाए, रास्ता पैड़ा तो हमें पता ही ना है, एक्को बाजी तो हम गयन ना है। अपने मालिक से कहन कि ले चलो छोड़ आओ, तो वही कहिन चली जाओ। अब हम बारात वाले दिन अइबे जइहा बारात आई, और कहन कि मोबाइल में रिचार्ज कइ दो, भला भुलाबे तो बतिया कइ लेबे, तो कहिन कि अच्छा जाओ चली जाओ, हम बाद में पैसा है तब डलाई देबे। अब बहिनी, हमरे मोबाइल में बैलेंसो ना है कि कहूँ फोन करके पूछ ली, और रास्ता हम जनतो नाई हन। यह गाँव के जवन मेर मनई है, जेसे पूछो ते सही रास्ता बतौते नाई है। और संझा होइगा बहिनी, अब हम जाई तो कहाँ जाई? लौट के जाई तो घरे कौन मेर जाई? कैसे हम बियाह में पहुँच पइबे? अब कहाँ तक जाई अकेले हम? हैया परे जाए, हम गौवा के नउवे भुलाए गएन। हमार मालिक बताइन तो याद रहा, और रस्तवा में आएन तो भुलाए गएन। हैया परे जाए, आजिन भुलाए के रहा, अरे बाद में भुला जाते हैं, जब उनके घर पहुँच जाते हैं तब। अब बताओ बहिनी, अब का करी, नउवे भुलाए गएन, कहूँ जनतौ नाहीं है कहाँ जाई, कोई मिलतौ नाहीं है। अब केहसे पूछी? एक ठो बिटिया वह आवत ही। अरे हे बहिनी हे, तनी ऐसिन चली आओ हे बहिनी। का हुए भौजी, हमें का करे गोहराई है? अरे बहिनी, तनी जहाँ से तू आई है गौवा से, ये गौवा के का नाम है बहिनी, तनी बताए दियो। हम भुलाए गएन गौवा, हमार मरसेधू बताएन है लेकिन भुलाए गएन। हमरे नंद खिया बिटिया के बियाह है तो वहीं जात रहेन, तो गौवा के नउवे भुलाए गएन बहिनी। कवन गाँव है जहाँ से तू आई है गौवा? खड़ा रहो, आइत है। अरे बहिनी, सभे यह बतिया कहत है, चार छह मनई से हम पूछ भएन, सभे यह बतिया कहत है, खड़ा रहो, आइत हन। अरे बहिनी, कम से कम सही सही बताई दो बच्चा, ना मजाक करो, संझा होई गवा। बताई तहन, खड़ा रहो, आइत हन। जाओ बहिनी, हमें कोई सही न बताई, सभे मजाक कइ के भाग जात है। बताओ, जेहसे पूछो ते यह कहते खड़ा रहो, आइत हन, खड़ा रहो, आइत हन। अब सुबियर से संझा होइ गए, हम कब तक खड़ा रही बताओ? ई कौनो बात हुए गाँव मनई? अरे हमार बुढ़ौना के जाने कहाँ अपने बिटिया के लेके आए हैं, कह दीनी कि ये गाँव के मनई नहीं सही हैं, सब यह कहते हैं खड़ा रहो, आइत हन। कब तक खड़ी रही मेहरारू जान? अब संझा हो जाए बहिनी, जेवर गहना हम पहिरे हैं और पर्सिया में कुल जेवर गहना रखे हैं, कहूँ लूट न लिए, हमरा तो बड़ा डर लागत है। का करी बहिनी, अब केहसे पूछी, कोई देखातौ नाई है, अब बड़ी परेशानी होइगा। ये वह एक ठो मेहरारू आवत ही लाल लाल साड़ी पहिरे, ला वहसे पूछी के जानी बताई दिए। अरे बहिनी, तू हियाँ काहे खड़ी हो? ई जात ही मेला वाला देखे तो संझा होइगा बहिनी, रस्तवा में का करे खड़ी हो हियाँ अकेले? अरे बहिनी, मेला देखे नाई जाइत हन। अरे हम रस्तवे भुलाए गन हमार बहिनी। हमरे नंद खिया बिटिया के बियाह है, चार छह दिन के बाद मइहाँ है। हमार नंद हमें बोलाए रही, कहना कि भौजी तनी चार छह दिन के पहिले चली आयो, काम धंधा कराई लिहो। तो वह जात रहेन बहिनी, हमार मरसेधू घर बताइन न नौवा गौवा के। अब हम भुलाए गएन बहिनी। अब बताए दियो, जहाँ तू जात ही जौने गाँव, कौने गाँव जात ही बहिनी, तनी बताए दियो, हमहू कहिया गौवा के नौवा भुलाए गएन हमार बहिनी। अरे ई हुए खड़ा रहो, आइत हन। हैया परे जाए, जेहसे पूछो ते यह बतिया कहत है। अरे बहिनी, केतना समय लागे बतावत, ये गौवा के केतना बड़ा नाव है कि तू कहत हो खड़ा रहो, आइत हन। अरे हम कब तक खड़ी रही बहिनी? सुबियर से संझा होइ गए, यह बात सभे कहत हैं। हम दसों जन से पूछ चुकेन, सभे यह मर्द मेहरारू लड़के बिटिया जेहसे पूछो ते यह कहते खड़ा रहो, आइत हन, खड़ा रहो, आइत हन। अरे बहिनी, हम कब तक खड़ी रही? ये गाँव के कवन मेर के मनई हैं? बहिनी, तनी मजाक ना करो हमार बहिनी, तनी बताए दियो, रात होन जात है, हमें कोई लूट लिहैं तब हम का करबे, बताए दियो ई। अरे बहिनी, खड़ा रहो, आइत हन गौवा हुए, काहे परेशान करे हो? अरे अच्छा बहिनी, अरे बहिनी, तो अगर ये गौवा के बगलिया जौन गौवा है, वही गौवा का नाव है? बहिनी, वही गौवा के बिचौआपुर बाजार नाव है। अरे हाँ, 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 वही हमार मरसेधू बताइन है बिचौआपुर बाजार, वही हम भुलाए गएन, अब हम का करी दादा। अरे हम सुबेरवे से परेशान हन, कोई हमें बतैबे नाई करा। बहिनी, यही गौवा के नौवे है खड़ा रहो, आइत हन। तोहरे समझे में फरक होई गवा, जेसे तू पूछू जे सही बतावा होई। सभे यह कहा होई खड़ा रहो, आइत हन। तो ये गौवा के नौवे खड़ा रहो, आइत हन है। और एकरे बगलिया जौन गौवा है, वो बिचौआपुर बाजार हुए। तो ये गौवा उतना जान पाई होबो, ई गौवा के नौवे है खड़ा रहो, आइत हन। अही रे हमार मैया, अतना मनई से पूछन, सब मनई हम्मे यही कहिन खड़ा रहो, आइत हन, खड़ा रहो, आइत हन। अब हम सुबेरहिन से नी, और संझा होइ गए खड़े खड़े, गोड़ पिराए लाग, अब कोई लौट के न आवा बतावे। अरे हमार बहिनी, अब हम का करी? बड़ी उ होइ गए, यही गाँव का यस नाव होइगा। अरे क्या नौवा धई दीन नहा के खड़ा रहो, आइत हन, अरे कोई समझ ना पावे तो वही दिनों रात खड़े रह जाए। ई कवन दहिजरा पूत गाँव के नाव धई दिस कि खड़ा रहो, आइत हन? बताओ, यही मेर मनई धोखा खाए जात हैं। अरे तो जे अनपढ़ गंवार होई ते तो और न जान पावत होई। हम तो छोटा से ज्ञान तक पढ़ेन हा, तवन हमहू नाई जान पाएन। बताओ बहिनी, अरे हम पढ़ी लिख के भुलाई गएन, जानी न पाएन। छोटा से ज्ञान तक हम पढ़े रहेन, लेकिन देखो यह धोखा खाए गएन, नाई जान पाएन हम। अरे बहिनी, तो तू बिचौआपुर बाजार मइहाँ केकरे घरे जात ही, कुछ बताओ नउआ। अरे बहिनी, गुरदयाल खिया जाइत हन, गुरदयाल हमार भइने हुए, उन्हीं केरे बहिन के बियाह है 4-5 दिन के बाद मइहाँ, तो उन्हीं खिया जाइत हन। हमार नंदोई बोलाइन, हमार नंद फोन किहा रही कि भौजी चली आयो, तो वही पाए जाइत हन। अब हमरे नंदिया के देवरनिया जवन ही बड़ी बेकार ही, कुल हमरे नंदिया के यहाँ ताना बोली मारत हैं, कहत हैं तोहरे नैहरवा के कोई नाई आवत है, यस वस। तो यही पाए हम कहन कि अब से 4-5 दिन के अग्गिन चलबे, तब देखी क्या कहत है। कुल सर सामान खरीद के धय आयन है, हमार मालिक अइहैं जइहा बरात आई, तइहा सब सामान लेके अइहैं। अब हम चली आयन है, वैसे हम कहन कामे घर मा है तो कुल कहाँ से सामान धरबे। यही पाए खाली अपन पर्स लेके आयन है, अपने पर्स में अपन जेवर गहना धरे हन। अब कुल दुई बोरा सामान खरीदे न गए बाजार 2 दिन। अब हमार मालिक ही टेम्पू बनाए के तब अइहैं हमरे नंद के सब सामान लेके। ई पाए हम अकेले आयन, हमरे नंदिया कई देवरनिया कुल बड़ी हरामिन ही, बहुत बिसियड़ी बोलत रही कि तहार भौजइये नाई आवत ही। अच्छा अच्छा, तू गुरदयाल खिया जात हो? अरे हम गुरदयाल के चाची हुई। अच्छा, तू हमन घर में जात हो? अच्छा। हाँ? बहिनी दादा, अरे हो देखो, अरे ई तो हमरे नंद कई देवरानिन मिल गई, जेहकर बुरैया किहन उन्हीं मिल गई रे हमार बाप। हम तो चिंतो जानत नाई रहन। अब कहिउ दिहन कि हमार नंद कई देवरानी सब ऐसे कहत रही। अरे बहिनी, जेका कहन तियइन मिल गवा, अब का करी, अब इज्जतिया कुल बेकार होई गवा। अरे बहिनी, गोड़ लागत है, नाई चिन्हत रहन बहिनी तुहैं कि तू हमरे नंद के देवरानी हुआ। अरे बहिनी, अरे हम कब्बो गबे नाई किहन नहा अपने नंद खिया, यही पाए तुहैं चिन्ह नाई पायन। अरे भौजी, जब तू चिन्हबे करते तब बुरैया कहाँ से करते हो? तब यही पाए कम से कम तोहरे जियरा के सच्चैया तो जान गयन। भौजी, कौनो बात ना है, चलो घरे, और चलो हम तुम्हें अपने घर तक छोड़ दिया। जात रहे बाजार सब सामान लावे, तो चलो कौनो बात ना है, बाजार काल चली जावे, संझा होई गवा, और चलो घर तक तुम्हें छोड़ दिया। नहीं चोर चुहारी यहाँ बहुत लागत है, ई जंगल बिहार के एरिया है, यहाँ चोर चुहारी बहुत लागत है। ई तो बहिनी हमरे नंदिया के देवरनिये बड़ी नीक ही, बहुत नीक बोली बोलत ही। अब देखो बेचारी कहत ही कि चलो हम घर छोड़ दी, जात रही बाजार, अब हम्मे चलत ही छोड़े, कहत ही चलो बाजार हम काल कइ लियबे। देखो बहिनी कितना नीक ही, लागत है कि हमार नंदिये बेकार ही, लावत ही कुल लाई चुंगलाई बतावत ही झूठे पूरे। नंदिये के देवरनिये बड़ी नीक ही बताओ। अब हमें ऐसे कहे के न चाही बिना जाने समझे। अब उन्हीं के देवरानी से उन्हीं के बुराइयो कइ दिहन, अब का करी बहिनी। अब चाहे जितना भूसा के ऊपर लीपी तो उका भूसा न देखाए तो देखावे करी बहिनी, अब का करी। बुरैया तो कइ दिहन, के निगाह में तो हम गिर गबे किहन। अरे भौजी, तू का सोचत है कि जौन बुरैया किहन ओका खत्ती गुस्साए गन? अरे हमार भौजी, हम नाई गुस्सानन है, अमन तोहार कौन गलती है? तोहार ननद जौन गई तुहसे कहेन तौन तू सुनियो। अब हमरे सबे कब्बो नाई अपने जेठानी से कहेन कि तोहार भौजी ना आई यस वस। अरे जैसे उनकई भौजी जैसे हमार भौजी, अब हम बुराई काहे करे जाबे? लेकिन उनकई आदत है हमरे जेठानी के कि हर वहर 172 लगाए वाला, तो तुहसे सबसे लगाइन हुए तो वह जानत हो। भौजी, हमरे सब कब्बो ताना बोली नाई मारित है। अरे बहिनी, होइ सके तो हमें माफ कइ दियो, हम नाई जानत रहन। आई हमार नंदिये वैसे ही लई जात ही, एक एक चाय लाई चुंगलाई बतावत ही। हाँ, नहीं तो वही में बोली में बोल दिहन बहिनी, नाई जानत रहन, कबो तुहें सबका देखबो नाई किहन, बोलबो बतुआब नाई किहन, तो हम का जान पाएन। बहिनी, कौनो बात ना है, गुस्सायो ना हमार बहिनी। अरे नाही भौजी, काहे गुस्सावे? ए भैया बाबू, वीडियो अगर अच्छा लाग होई तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट करे बिल्कुल ना भूलो। कमेंट करके जरूर बताओ ये वीडियो कैसा रहा। आज का वीडियो यहीं तक था, फिर दूसरे वीडियो में मिलेंगे। अब जाइत हन अपने नंद के यहाँ, हमरे भइने के बियाह है। जब तक के लिए आपके टाटा बाय बाय।